भैया रे, जय राम जी की, आप सबका हमारे अगले ब्लॉग कॉमेडी में स्वागत है। तो भैया, अभी हम भदोही स्टेशन को खड़ा ही भैया। ओ स्टेशन, इधर पीछे स्टेशन है। एक ही भैया, लाइनिया बहुत चालू है भाई, गाड़ी हमेशा बहुत आवत जाती है। इतना तो हमरे कोथा वाले पे ना आवत जात, केथा वाले पे? प्रतापगढ़ वाले। प्रतापगढ़ अंतु वाले पे। अब डबल लाइन होती है बहुत। तो टेम्पुआ वाले गचर गचर कैसे हमसे पूछता है। तो भैया है कि बहुत ट्रेन आवत जाता है सीधे, कोई बनारस वाला ही सीधा कि बहुत, ये लाइन चालू हो जाता है ना। बनारस प्रतापगढ़। लाइन पकड़ के चला जा, पहुँच जाबे। इधर भाई रमेश खड़ा है, एक कहते सूरज है, मतलब सिगरेट ले यहाँ भाई पिए चलता है। वो खड़ा है। लहू ले आए गुटखा। ला भैया, मजाक करता है यार, वो तो एक डरवा दे सबका। गुटखा सिगरेट भैया खाब गंदी चीज है। और भैया हम स्टेशन आए, देखत है यार, स्टेशन में इतना पचर पचर थूके यहाँ गुटखा खाए खाए। और कहा थे कि गुटखा खाना नहीं चाहिए स्टेशन पे, मतलब गुटखा आरी बगल खूब बिचात है। ओका घोर के पिए के चाही गुटखा ना। पिए ही नहीं चाहिए। हाँ। नहीं, वास्तव में यार देखा, गुटखा हमेशा खाए वाले एक नुकसानदायक है, नहीं कि अगर जीभ काट दे तो वहीं से आदमी के यहाँ कैंसर हो शुरू हो जाए, समझे? ये सब गुटखा चीज खा बहुत गलत। गुटखा सिगरेट कुछ भी हो, तंबाकू सेवन एक पैसे का न करा है, समझे? अगर नशा करइन के है तो ओकर, तो पैसा कमाए के नशा करा जानी, इतना बड़ा मर्द हो जाए, सही है? कहो। पैसे कमाए के नशा करत है। पैसा कमाए ना, पैसा कमाए के नशा कराए, मतलब पैसा कमाए खातिर नशा करे। एक होत नशा जौन की पैसा कमाए बिना हो। नशा करें पैसा खाए। हाँ। तो ये कहा यार तू। अरे वो ये जैसे मैं समझा दे, समझ लेंगे भैया रे हमारे। ठीक है भैया, सबको थोड़ा बैक कैमरा दिखा देते ही। तो भैया ये देखा भदोही जिला के, भदोही स्टेशन के बाहर के लोकेशन। एक जने बा खुंथम बैठा है अंदर, सत्यम टिचकुले। इधर वो स्टेशन है भैया, देख ले। तो जैसे हवाई अड्डा ला। नहीं, रेलवे स्टेशन है, हवाई अड्डा ना। ए, गदी बगल वाला देखा, वो है, पावर हाउस आया है, कहती चला है। भैया, साड़ी के। चला जाए? ना? हैं? हाँ। चला चलिए, हाँ, छुट्टी हो भाई, उन्हों चले भाई, लिया आया भाई। चला। अरे, छुट्टी के दिन के साथ में। हाँ, वो तो एक साथ में। और साले साहब, क्या हाल है? करवा चौथ कैसे रही? करवा चौथ जैसे है, वीडियो पड़ा है, देखें सब। ए तेरी, अब मुस्की मार के करेजवा, करेजा हमर हिल गई हो। अरे यार, उन्हें ससुरुआ के नतिया के भेज देहा यार, कुछ लावे भी ना, खाए भी ना। यही हम भदोही स्टेशन खड़े खड़े जाला, अति कल वाला यार, भूखे मारा। अरे घूमे लागे नहीं, नया लौटे हैं। घूमे ना तो कहे यार, तू चला जा यार, तू गबे ना भैया। आवत है। चलिए स्टेशन खाए क्या हम तू? चला हम तू घूम गए, क्या करबे? खाना ले। का करत रहे इतना देर से? अरे मिल गए तीन चार जने यार, वहीं घेर लेहन की। घेर लेहन तो बतावा, तू हमका स्टेशन बैठाए भदोही के, ओकरे बाद तू सब गवा हुआ अपना खाए के आए होबे। खाए के नहीं, अपन हिस्सा लाई के आई, तो आ हिस्सा खाए के आई। और का? का लाया हो? मेहररुआ अदलौना बदलौना कैले, जैसे इस तरह कैले। का यार, जौन चीज अदलौना बदलौना करे के चाहिए, ओका करब कि तू आ यार, बतावा, बहुत चालाक है। बहुत चालाक है। का, का भाई में? पकौड़ी है। बस तोका पकौड़ी मिले हो? तो और का करी, कुछ रहबे ना, हम और ना समोसा और। चला निकाला। गोलको लेबे के लमको? अभी कावा निपोरा हियाँ स्टेशन भदोही, तू कावा गोलको लमको करता है? अरे यार, लमको बैगन के, गोलको मतलब आलू की है यार। का बा ई सब करे यहाँ यार? पकौड़ी है। ले हो। ले हो सूरज। तू तो खाए के आया है। अरे यार, खाए के आई तो अपन दिन लेके आए ही। ले तू खा हो। ले खा। हम तो लमकुआ खाब भाई। तू लमकुआ खाया? ना, भांटा हमका ना, भांटा के भी नुकसान करत है। लंबा खुदे है, लमकुआ का खाते? हाँ तो छोड़ा फिर, बाकी सब हमारे हइयो बा। अरे तो रहा देबे, कैमरा मैनो है। हाँ, कैमरा मैन हाँ, ई बिना तो यार हिस्सा निकाल ली नहीं पहले। हाँ, नहीं क्या है। नहीं का लमकुआ ज्यादा मजा होता सूरज। अब का छोड़ के है ना, को लमकुआ ही मजा आए। ज्यादा मरचा जिन खा नहीं, बहुत सीरो भात हो सबके। कैमरामैन वीडियो करके क्या खा लेता हूँ। कहो। हाँ। ए, केथा के, मतलब, का पूछे रहा है? तो कह दे कि नहीं, हम नहीं। कहो। बहुत मस्त है यार, कितने के देहे का? कौन, गोलको कि लमकवा? गोलकवा। 4 रुपये का। और लमकवा? वो 4 के। अरे केथा क्या बनाए हैं? केथा क्या? मतलब केथा में छाने हैं का? कौन, गोलको लमकवा? अरे यार गोलकवा। काड़ू के तेल में। अरे लमका? वो सरसों के तेल में। ससुर नाती कड़ू के तेल और उधर तेल, सरसों के तेल अलग अलग है का? अब पता ना, वो बताइस ना। अलग है यार। सरसों ऐसे अलग है। सरसों के तेल यार बैल से जो ना पेराई होत है, और जौन करू के तेल है, जान ले हाथे से पीस के निकाला जात। एका केथा में छाने हैं, मतलब उ? कराही में। का बा? ठीक है, मतलब ई ऊपर का लगा ही? बेसन? और का? अरे, खाए ले। खाए ना, टेस्टी मस्त है यार, वास्तव में यार, ये कहीं। अरे, तो भदोही के है। तो खाता ना यार, तू आम खा के गुठली गिनत है। पूरा एक एक चीज पूछा था, कौन मसाला डाले जान पर, तो वहाँ दुकान हमरे घरे वाले खोल बैठा है। हमका पता है, अगर ये इतना हम जानते तो हम खोल के बैठ जाए पकौड़ी दुकान का हो। इतना अच्छा है, अभी ना खाता हूँ। इतना ये पूछ ले हैं यहाँ कि ये आगे दुकान कैसे कर। ये तो अच्छा, चका चौनिया ही। तो भैया, अरे हम तो यार भदोही स्टेशन पे भैया जौन उ बना है, का भाई होई? स्टेशन ना है, जौन किरबिन है। किरबिन है, फाटक। भाई यही खड़ा है, ये तीन ट्रेन जा चुकी है, चौथा ट्रेन के लगा जाता है। फाटक अभी ना खुली है भाई, हैं? हारन मारती है चौथी ट्रेन। अब चौथी ट्रेन आई है भाई, ये इतना जाम लाग है, पूछे जी ने आपको सबको बैक कैमरा दिखावत है। ट्रक हारन। ए हो, खोदे पहाड़ निकला चूहा है, ये आता है, देखत है। वह जाता है भाई, नान के कान क्या भाई? असल में वो सिर्फ कोयला वोयला का भी जाता है आराम से। पीछे देख ले, आगे कितना जाम लगा भैया, पीछे दिखाई तो, पीछे देख ले कितना जाम लगा है यार। वाह, वहाँ तक पूरा जाम लग चुका है। तुम्हारी जिन करा। तो जैसे कि हम लोग भैया, ये फाटक खुलबे ना करत यार। जैसे कि हम लोग जाम में फंसा है, तो आपको कैसा महसूस हो रहा है? कुछ अच्छा लग रहा है आपको? का अच्छा लगे यार, यूं बैठे बैठे घुमरी चढ़त गया, चक्कर आवत है गर्मी से। तो सोवत है ऐसे। तो जो मारता लाइट यार, पूछे थे। और सर साहब, क्या हाल है? चल ठीक है, चल। यार, बगली बड़े डॉक्टर आओ। चौहारी गंज में इनका मेडिकल दुकान है भाई। और डॉक्टर ठीक है? यही ना लगता है? आदमी वाले के या गोरू वाले? आदमी वाले। भाई जान ला यार, सही से वो भी यही लाग गया, चार ट्रेन होइ गए। अबे ना खुला फाटक। कहीं भैया कमेंट के बताया, भदोही वाले भैया, ऐसे नहीं है, जाम लागत बहुत तगड़ा। और आज के दिन जे जाम में फंसवा बता दे, आज तारीख क्या हो? 15? 15/10/2022। 15/10/2022, 21। 22। 22। ऐसा में जब से लॉकडाउन हो लगता है यार, 2 तारीख एक को पैसा ना याद रहा, सही में एकदम भुला गया वजह से। अरे यार, अब मूड खराब हो गया। तो का करे, मूड लेके आया है। अकेले भैया पीछे या सोवत है। ए, वाह। का हो? लागत यार से पचई ट्रेन बनवारी काका? हैं? पचई ट्रेन सही में बाबू। यार, ये फाटक नहीं खुलती हमको लगता है। ना है, ओवर ब्रिज पास भा है यार। मेन बात, ब्रिज नहीं। मेन बात, वो पावा बिना का जमीन ना अगुआ मिले। बना दे ना। फिर ये कमाई लो, ओवर ब्रिज में इकट्ठे गाड़ी लेके जाता फिर। जो लगे चला रुका रहा, ओवर ब्रिज बन जाए, चले। पावा खड़ा करने जगहिया ना मिल पावता है ना। मिर्चो वाला अगुआ ले चला जाता है ठेलवा। यार मजाक बनाए हैं ऐसे लोग। चला पहुँच जावे, तसल्ली रखा, समय के फल का होते मीठा होता है। सबर तसल्ली रखत रखत बड़ा फुसल्ली रखे पड़ी है। ठीक है भैया, अगर फाटक खुले चलो, नहीं ये खड़ा है ये भी हम तो।